हे बड़की जिज्जी, त जवन बड़ा बड़ा फरा खरबूजा दादा, लागत है केतना पाक पाक है। आ चली देखा जाए तो। अरे ना कहा दखिनहा, ना कहा दादा, त लमवा से जवन पियर मिया घा देखाता है। चलो लगिचवा देखा जाए। अरे हो ल्या, इ त खरबूजा नाई हुआ बहिनी, इ त कुहड़ा हुआ पाक। आ जवन फरा बा लदा बदिया मोरी मैया हो, इ टकलाहे बाबा मने कब का बोए है, एतना पाक पाक गा है। हमरे सबके अबहीं त छोटा छोट कोहड़वा है। अरे जिज्जी, जानियो नाई दादा, अरे फ्रेमवा वाला हुआ, फ्रेमवा वाला। का दखिनहा, फ्रेमवा वाला? अरे फरमवा वाला कि फ्रेमवा वाला, जा भला भाई नहीं का, तुहूँ नाई जान पाउतू। अरे एतना पाक है ददई, हम तो देखे, हमरे तो पानी आवत है मुँह मा। अरे उबाल का खावा जाए, चाहे कोहड़ा के सब्जी बनाई के और पूड़ी, अरे एतना मजा आई जाई ना, मसाला पीस के, बढ़िया कच्चा मसाला। ददई तो कुल अलंगिए फरा है, जौनी वरिया मुड़वा घुमाओ तौनी वरिया देखा कुल वरिया लटका है। ये ना कहा बड़की जिज्जी, सही कहा थियो, हम तो कूद कूद देखी था दादा, एतना ऊपर ऊपर लगाए है, एतना कूदी था तब्बो नाई पहुँच पाई था। अरे संभार के कूदियो ददई ललका जिज्जी, नाई मार कूदा कि दांत सब बहिरे चला आवे। जा भला भाई, तुहू बाटी, तू ही कूदा, तू लम्बी है थोड़े, तू पहुँच जाबू। ए हम कूदी, हम तो झट से पहुँच लिया। ये बड़की जिज्जी दादा, तू तो कूदियो ना, जब कहूँ गोड़ तर बितर भय, तब लइके जायु है फरावे। अब सही मा हो, मने गोड़वा तब कैसे कूदब, तो गोड़वा कैसे बिचुक जाई? या मने गोड़वा से तो कूदबू कि या मने हथवा से कूदबू? यस फरा है दादा, देखो, कुल वर जौनी वर नजर घुमाओ, तौनी वर लटकता है फर फर के। मने दखिनहा कैसे जानी हो कि टकलू के मने कोहड़ा फरा है? अरे बड़की जिज्जी जानियो नाई, अरे सब्जी नाई रहा, वह हमरे कलुआ देखा रहा, उनके लड़का सथवा खियाले आवत है, तब कहत रहा मम्मी उनके ढेर कुल्ली कोहड़ा धरा रहा। हम कहन क्या करे रे? तब कहत है रे जौन बाबा टकला है, वो नहीं के। अरे बहिनी, यही मुड़वा छला ली, यही टकला हो जाई, तो का सबके कोहड़वे फरत है? आ जा मने उनके शुरुए से बरवा नाई जामत रहा जानियो। खाली थोड़ी बात पकड़ लिया थी, तो मार उकरे लागत थी। अब जिज्जी जानियो, गए नाना कि चली गए दिया खाए। अब कहन दाई दिया तो कहा थे नाई हमरे मंडी जाई। बहिनी नाई थी है बताओ ऐसा आन, तब दाल बनायन, सब्जी नाई बनायन। हम कह रहे रही जाओ, तू मंडी जाओ, तब तहार बनाई था हर। अब जब कहूँ लौट परे मंडी में से, तब तुहैं बतइहैं, कहिया नाई दिया रहन, तब तू खेतवा में सपा रहे आए। या जिज्जी, हुआँ मंडी कतना दूर है, जब ती लइका जइहैं, तब ती 9, 11 हुए बा, किनके ही खेतवा में रखावे क है। उ तो कुल ठीक है, आ इहै मने लइका चला जाई तो सब पूछी कि ई कहाँ से तोहरे सब कोहड़ा लावत हो, तब का जवाब देबू? अरे यही मिली तही से कह दिया जाई, वो नहीं बेटउआ दिहिस है, उनका महतरिया पूछी कि कह दिया तोहरे बुढ़ऊ दिहिन है, बुढ़वा पूछी तो कह दिया तोहर पतोहिया दिहिन है, यही में सब एक दूसरे के बताई दिया जाई, पूछबे ना करिया क्या? आ जा हमार जिज्जी, तू तो जवन बुद्धि लगावत हियो कि मने काव कही। ये दखिनहा, तू पातर क्या हो, तू ही लपक के तूरो ठीक है कूद के। वाह लियो, कोहड़ा खाए सब और तूरी हाथ गोड़ हम। ये नाही दखिनहा, मने डराव ना दादा, थोड़ी तू कूदा बस, हमरे सब ने गोड़ा के ठू पकड़ लिया जाए अब बस, अपन तूर लिहू। अब कहूँ आए गई तो दूर ने दे देबू गोड़ छोड़, तो हमार कौन हाल होई, उ तो कोहड़ावे जानी। या गिरबू तू जानबू कि या कोहड़ावा जानी। अरे तब वह याद रही कोहड़ा तुराई और का। या अच्छा एक दाई टराइया कई कर देखो, टराइया करम कौन काव बा। हे दखिनहा हे, ये बड़का कोहड़ा तूरा हो। ये बड़का तूर लेबू तो तीन तीन जनी हयू। अरे इतना बड़ा तूरो कि तीनों जनी के एक बराबर होई जाए। नाही भैया, हम तो तूरब, हम सबसे बड़ा लियब। हम मेहनत करब तो हम सबसे बड़ा कोहड़ा लियब। हाँ, लइ लहू दादा, लइ लहू। चलो, थोड़े मिली हुए, बहुत मिली। तूरो, तूरो। ये दादा, ई हमारे कैसा तहे दिन उठाए हो, मिलती बिल्टी धैया राम हो, मार डारी है इनके दुनिया हम यही में। ये तो कैसा डग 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 हिलत हुआ, जब नीचे से पकड़े तब डग डग हिलत हो। ये ललका जिज्जी कौनी में पकड़े दे, गोड़म गुदी लागत बा, हमार दहिया कब जम नाई बा। ये ददई हो, तुम्हरे कब से तूरत ही नाई टूटत रहा एक ठो कोहड़ा तुहसे। काव खात हू दादा? ये का करी, मने इतना ढेपिया पुआड़ा हींचित है, वैसा डुगुर डुगुर हिलत हिन और तोहरे सब और अकतुआए हो। ई हमरे खेतवा में के बुअलत है? हमरे बाबा चला गए मंडी, कहे चला जाए भैया खेतवा। चली देखी तो हमरे खेतवा में केस मेहरारू बोरत हैं, घास वास छोलत हैं का, इनके सबका मिनहा कर मनती नाई। ये मेहरारू सही बहुत कुल बेकार हुआ थी। चल दी, ये जानी क्यों ना इनके बा, तो चली हबर हबर छोल ले आई। जो अब्बा देखे तो अब्बा तब गरियाई, अब्बा देखा करो अब्बा तब का गरियाई हम। अरे बाप हो, अरे दादा हो, जौने डर रहा हुआ आई गए, अरे दादा हो, हे लड़का, छोड़, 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 जल्दी छोड़ो, छोड़ो। अरे मोरी माई हो, छोड़ दू दुनिया, अब तो हम नीचा चली आयन गम से। अरे दादा हो, बचाओ। अरे मोरे रमवा हो, टूट गया दादा। ये दादा, टूट गया करिहैया। अरे मोरी मैया हो। अरे बड़की जिज्जी मारे छोड़ दिहु गोड़वा दादा। अरे अब का होई तो दखना चटाई गई। अरे मोरी माई हो। जा भला भाई, नहीं का तू तो छोड़ दिहु है, हम ही खाली छोरी छोड़न है। अरे हे दखिना हे, अरे हे उठा हो, हे चलो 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 जल्दी घरे भाग के चलो। अरे बड़की जिज्जी, अरे राम हो, अब का होई ददई, अब का होई मोरी मैया, ई तो ददई दखिना एक ससुइयो नाई चलत है, आई रे मोरी बपई हो। तोरे सब हमरे खेतवा में का करत जात हू, आय? का करत जात हू? जाई तब अपने बाबा से कही था। और ये कैसे चटाई गई, आय? अरे हमार भैया, ये दादा हो, यही तोरे आपके तुरत रहा कोहड़ा, वह बचावे आई है, दे मिला रहे, और मारी के भाग गए। हे भैया, जाओ, दौड़ा, दौड़ा, जाओ, गौवा में जनाई दियो दादा इनके घरा, एम्बुलेंस वाला लेके आवे, जाओ, दौड़ा, दौड़ा, दादा, जाओ। अच्छा, ठीक है, हम जाइत है, जल्दी से एम्बुलेंस के बुला लेके आए थे, ठीक है। अरे हे दखिना, हे उठाओ हो, हे का भा दादा, उठाओ, उठाओ। अरे हमार जिज्जी, अरे हो, अब दखिनहा नाई है ये जिज्जी। हे ललका बहिनी, ऐसा ना कहो दादा, अरे हो देखो, अब उठत है। अरे नाही जिज्जी, अब दखिनहा नाही है जिज्जी। अहे बड़की जिज्जी, गे लड़का भाग के, हाँ, गे लड़का। अरे दखिनहा तू दादा, अरे मोरी बपई हो, अरे दादा हमें से नहीं तो मैं तोहर ससुइया बंद होई गया। अरे दखिनहा ददई, अरे ददई भूतवा तो नहीं हुए? अच्छे पर तू ददई ललका जिज्जी, तू तो जानी मेरे कारण कई के लोग पर जा बता परलोक सुधार गए। अरे वो लड़कवा बुआ तरह वही से बेहोश होई गया ना, झूठ है जानियो। अजा बहिनी, माने तू तो सनकाई दियो। अरे बपई हो, हमार तो जियरा में पराने नहीं रही गई। हम क्या ना, अब का होई दादा? मानेन दादा, मानेन तुहे दखिनहा, ये तना तू नखड़ा बाजी हो दादा, ई मेर बनाई जलवा कि उ जान मिला कि फुरा होई गा हो। अरे ये तो जई मेर करे ना होइत ना, तो आज बचती ना का बताई दी था। और चलो भाग के घरे, यहाँ हम चटाई गन करिया रे, आँखवा करिया होई गा, और कोहड़ी ना कोहड़ा। हाँ, चली भाग के चली, और कोहड़ी कोहड़ा भाड़ में जाए, तू हो बाटू दादा, और जीव बचा लाखों पाए, चलो भाग के यहाँ से।